अरे दादा, हम हियाँ परदेस मा चलान है, चार पैसा कमाए खातिर, और हियाँ गाँव मा हियाँ हमार मेहरारू यहर वहर गई हैं, वहाँ नैहरे छुछुआती हैं। रुक जाओ, अपने मेहरारू के लगे फोन लगाई, बताए देई। हेलो, का हाल है हो? ई बताओ कि मने हम यहर परदेस निकले नाई कि तोहार उ लुगरी लइके वहर तू निकर गई अपने नैहरे, हाँ? का? तू तो कहते रही कि चली जाब नैहरे। अच्छा, अच्छा, जै घरी हम घरे रहबे, तै घरी तू हुआँ हमरे घरे रहबो, नहीं तो न रहबो, नैहरे रहबो अपने। अच्छा, देखो हम बताई, आजकल तोहरे जैसन मेहरारू के ना इहै बेकार आदत लागत है। जै घरी घरे रहिहैं मर्द, तै घरी तो रहिहैं घरे नीक सूख। अब जैसे मर्द परदेस कमाए चार पैसा के लिए, अब कहाँ कब तक अचरा पकड़े तोहार बैठा रही बताओ? चार पैसा कमाए के लिए हम तो कहन कि चलो हुआँ जाई परदेस से चार रुपया कमाए लाई। अब हम यहाँ निकरे नहीं कि वहर बड़के भैया के फोन आवा कि भैया तोहार मेहरारू तो फुर्र से उड़ गई नैहरे। हाँ? बेइज्जती करवावत ही यार। नहीं बताओ, गउँवा वाले भाई पटीदार सब ना कहत हुइहें कि हो फलनवा जब रहा त फलनो मेहररुआ ओकरे घरा रही, और जैसे उ परदेसवा गवा तैसे फलनो मेहररुआ उठाए के अपन लहंगा लुगा और निकर गए नैहरे। हैं? तू काहे का आयु, काहे का आयु नैहरे बतैबो? नाई चोरी घटियाही नाई करे आई हो हियाँ नैहरवा, हम जानित है, लेकिन तू काहे का आयु? तू का बतावे के ना चाही, हमसे पूछे के ना चाही? हाँ, पहले हमार बतिया सुनो। अब कामे काजे के महीना है, खेती पाती के महीना रहत है। जब खेती पाती के महीना है, कामे काजे के महीना है, तब तू हमरे घरे रहतिउ, हैं? अपने हुआँ ससुराल मा रहतिउ, अपन घर काम आई तो काम आई। सुनो, एक बात बताई दी, पहले हमार बात सुन लियो कान खोल के। तोहरे घतन मेहरारू बहुत से ऐसन दुनिया में हैं कि जब कामे काजे के महीना रही, आइ जाई, तब भाग के नैहरे चली अइहैं। जैसे कामे काजे के महीना आई, तैसे भाग के वहीं ससुरारी से नैहरे चली अइहैं। और जैसे खाए पिए महीना आवा, काम काज खतम भा, तैसे नैहरे से भाग के सटक के ससुरारी जइहैं और थरिया भर भर के लदे शुरू कर दिहैं, खइहैं पीहैं। जब तू कमवा नहीं करबो, तो खाए के तोहार कौन अधिकार है, बताओ? नहीं तो खाए के बाजी घर होए, कमाए के बाजी घर ना होए यार तोहार। तो हमार बात सुन लो कान खोल के, अगर तू नैहरे हियो काम एक दाई, तो अब तू खाहू क बाजी हियाँ नैहरे रहो। अब हम जब तुहें आइब आने, तब तू आयो घरे, नहीं ना आयो। हाँ, खबरदार। बड़की आई हो, उ बनी घूमत हो। हाँ, खाए के बाई जी लपको, काम के दाई दबको। अरे यार, क्या काटे दौड़त है? हमार भैया कि हमार भौजी कि हमार महतारी कि हमार बाप कि हमार टोला पड़ोसी, के तुमका काटे दौड़त है? कोही के मूड़े पर सींग जाम है जे तुमका भोंक डारी हम ना रहबे? हम परदेस चलाएन तो घरा वाले तो हमार हैं, रहे ना चाहिए तुमका कि हम ही ले उ है? नहीं, हम ही पेरे ले मतलब है तुमका, हैं? ले चलो कहूँ कोल्हू महिया, कोल्हू के बैल घतर पेर दियो, ले जाओ हमहूँ। आई है बड़की। पहले हम, नहीं, हम जानित है तू कितना मोहात ही, सब हमें पता है, लेकिन कम से कम समाज है, गाँव घर है, तो सबके वाली करे के पड़ते कि बस ऐसे तू हम रहबे तब रहबो, ना रहबे तो सटक के नैहरे चली अइबो, हैं? और हुआँ जब नैहरे पहुँचबो, तब रोज पाँचे दिन, आठे दिन, "हेलो बाबू, पैसवा खतम होइगा, पैसवा भेज दियो, पैसवा भेज दियो।" और पैसा भेजब हियाँ से नहीं, और ले जाके अपने नैहरे हुआँ भर्रो भर्रो उड़ैबो, माटी धूर घतन। हम कुछु नहीं जानित है। तू घरे चली जाओ चुप्पे। सुनो, नैहरे से तू अब आज तो आएगी, कोनो बात नहीं है। काल्हिन तू उठाओ अपन गठरी और लुगरी और चुपचाप तू हम्मे हमरे घरे हुआँ नजर आओ। हाँ, चलो हुआँ घरे, भाग कहिया नैहरे में नाई कटी दिन, कटी तो ससुरारी से कटी। हाँ, अरे यार, अब वहीं हम आए हैं, बस हम फिर भागिए वापस आ जाए, हमहूँ आ जाबे, 2 महीना 3 महीना कर लियो जो काम, तब वही लगे चला अइबे। अच्छा, अच्छा। अरे अब कहे तो तू का हम अइबे तब तू अइबो हुआँ? अच्छा, हम ना रहबे तो तू ना अइबो? ठीक है, ना करो। सुनो, अपने घरे बना रही तो नैहरो वाले काम में अइहैं। जब अपने घरे ना रही खाए पिए, तब देखी तो कितना तोरे नैहरो वाले लदाए दिहैं तुका बोरे बोरा धान, गोहूँ, चाउर। हाँ, आई है। अच्छा, तोहरे नैहरवा वाले के बारे में कुछू ना कहिया? नहीं, तोहरे नैहरवा के हीरा मोती के तो हुआ, सोने के बना है सबके सामानवा, असलहवा सबके सोने के है। आई हो बड़की बनी हो, चुपचाप तू काल चलो हुआँ, हमरे घरे जाओ हुआँ, भागो नैहरे से अपने, निकलो। अपने नैहरे से काल हुआँ घरे पहुँचो हमरे। हाँ, नहीं तो एका जान लो कि खाए पिए कुछ ना पइबो, बस। ठीक है, रखो। आई है बल्कि खाए पिए के दाईं लपके, काम के दाईं दबके आई हैं।